आज हम बनाए हैं आलू का भरता, बहुत ही टेस्टी, बहुत ही स्वादिष्ट। जेकरे लिए आलू का उबाल के छील ले रहे, छील के हम पोटैटो मैशर से मैश कर लीन आलू का। ओकरे बाद एमा हम टमाटर, धनिया और हरी मिर्ची ऐड के, अगर आप प्याज लहसुन खाती तो ओका इस समय पे ऐड कर सकत ही। एका ऐड करे के बाद हम एमा कुछ मसाला ऐड करब, जौने मा हम लेही 1 चम्मच जीरा पाउडर, आधा चम्मच लेही काला नमक, स्वाद अनुसार नमक ऐड करे ही सिंपल वाला, और ढेर सारा तेल। तेल के क्वांटिटी जितना बढ़िया रहे उतने ही अच्छा लागे। तेल सरसों के तेल यूज करी, सरसों के तेल से भरता के टेस्ट बहुत ही बढ़ जात है। तेल हम 1 बड़ा चम्मच ऐड के ही अंदाज के। बस सारी चीज़ के मिक्स कर लेबे। ऊपर से डाल देही आधा चम्मच लाल मिर्च पाउडर। मिर्ची हम कम डाले ही, काहे कि बच्चन के खाए का है। अच्छी तरह मिला देबे। बस भरता तैयार है, एकदम ही सिंपल और बहुत ही साधारण, बहुत ही स्वादिष्ट। भरता के एंजॉय करें। फिर मिलते हैं अगले वीडियो में, तब तक अपन ध्यान रखे रहिए और हमारे चैनल सब्सक्राइब कर लिए। धन्यवाद फ्रेंड्स।